बना के गांव भर के लोगों को खिलाएंगे। हम तो बेसन के लड्डू बनाएंगे, बना के गांव भर के लोगों को खिलाएंगे। मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे। ओ मेरे जीवन के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। अरे बहिनी, देखत हई जगह जगह से कुंटल का कुंटल लड्डू अयोध्या जी मा जात बा भगवान राम जी के उद्घाटन मा। हाँ बहिनी, आज हमरे अयोध्या जी मा भगवान श्री रामचंद्र जी के प्राण प्रतिष्ठा बाय। त बहिनी, देखत हई नेपाल से लड्डू आवत बाय, 2-2 कुंटल का लड्डू बहिनी, 5-5 कुंटल का लड्डू। त बहिनी, हम कहेन जब सब एतना करत हैं त का हम पाछे रहब? 100 कुंटल लड्डू हमहू बनवाइ लिहन बहिनी देसी घी के। इहे जान लिया बहिनी, गांव भर मा हमरे जेतना मनई हैं, सबके घर से एक एक डिब्बा घी मांग लेहे है, और 5-5 किलो चना, और पूरे गांव भर के मनई सब जने मिल के बहिनी 100 कुंटल लड्डू बनाए है। लड्डू तो बन के तैयार होइगा बहिनी, मुला अबही हमरे सब एका चेक नाय करे है। अब्बे पहिले भगवान श्री रामचंद्र जी का चढ़ाई दिया बहिनी एक लड्डू, तब वही लागे उद्घाटन होए। वैसे बहिनी महकत बहुत बढ़िया बा, नंबर 1 के लड्डू बना बा। हाँ, तो जितना भैया, बहिनी, दीदी, बाबा, दादा, काका, नाना, नानी, चाचा, चाची, बच्ची, भैया, सब जने वीडियो देखत हा, सब जने जल्दी जल्दी आवत जा, ताजा ताजा बेसन का लड्डू खाए खुआई तो। हाँ, आप सबका मोटका जिज्जी आप सबकी ताईं ढेर सारा लड्डू बनाए हैं आज भगवान रामचंद्र जी के प्राण प्रतिष्ठा के खुशी में। त जल्दी जल्दी आवत जा। आ हिया भैया, पन्नी, झुअरा, टंकी, भदियली लइ लइ आवत जाया। हाँ, और ढेर के लड्डू बनवाए है, लइ लइ जाया, अपने घरे वालन का खवावत जाया। त भैया बहिनी, देरी ना लगावत जा। हाँ, अब आपे सबका इंतजार बाय, जल्दी जल्दी सब जने आवा और लड्डू बांटे कार्यक्रम शुरू हुए। अरे जीजी, बहुत महकत बा लड्डू, ये दई ना देतू, एकाठू चख कइ ली। चुपाई मारे बैठी रहू ललका, तोहरे बहुत लालची लागत है। पहिले भगवान जी का चढ़े कि पहिले तुहिन का दई दी? अरे तो चल तू ना जीजी, बूढ़ा से कहा जाए के नहाए वहाए के आवे, लड्डू ये चढ़ावे। अरे बहिनी, तुहू जवन बात किहू, एतना जोर ठंडी परत ब्या, चली बूढ़ा के हम नहाई दी, जौने बिहाने तेरही हो करे के परी जाए। हाँ? अरे जात हई, हमही नहाए वहाए आउब बढ़िया, और हमही चढ़ाई दियब। का बूढ़ा परेशान करी यही ठंडी में। अरे वाह जीजी, आज कैसे हिम्मत बनाए लिहू नहाए के। जा बहिनी, एक महीना से इहे इंतजार करती रहन कि जौने दिन भगवान राम जी के प्राण प्रतिष्ठा रहे वही दिन नहाब। एक महीना पूर होइगा, अब जाई नहाए ली ना। जा बड़की जीजी, तू गजब ही हयू, एक महीना से नाय नहाए हयू, हैं? और का बहिनी, एक भदेली पानी गरमाए ली थी और वही में हाथ मुंह धोए ली थी खूब नीक के, ओकरे बाद कपड़ा बदल दी थी, केउ जानी नाय पावत कि नहाए है कि नाय नहाए है। ओकरे बाद बहिनी बढ़िया क्रीम पाउडर लगाए के एकदम चकाचक होइ जाई थी कि ये यही ठंडी में रोज नहाए नहाए मरे। बात तो सही कही जीजी, इतनी जोर ठंडी होत बा, अबकी इतनी जोर ठंडी होत बा कि का बताई, एकदम इहे लागत है कि जैसे पूरी बर्फिए भगवान छोड़ दियत है ऊपर से। का कहत यह बहिनी, ये नहीं सूरज भगवान कुल करत है जानियो, ये नहीं निकल अउते ना तो ठंडी वंडी सब हेराए जाते। मुला का जानी कहाँ लुकाए जात है दादा कि दिन का दिन देखाबे नाय करते। दिन का दिन जीजी, पंद्रहियन से यह दशा हुअत बाटे। एक आध दिन कहियो कहियो देखाए जात है तिनची भर, ओकरे बाद ये से हेराए जात है कि पता ही नाय लागत कौने दुनिया में चला गए। आई हुए ललका बहिनी, सूरज भगवान निकरे चाहे ना निकरे, देखा श्री रामचंद्र भगवान अउते हैं अयोध्या जी में। आज राम जी आइन जात हैं, तब देखियो सूरज भगवान निकरी आई हैं। अरे मोटकी, जल्दी कर रे, जल्दी। पूरे गाँव में लड्डुइया बांटे के बा, यही ना टाइम पास कइ दिया। चला उठावा एक एक तसला। हाँ भौजी, बांटे के शुरू करा लड्डुइया, नाहीं बहुत टाइम होइ जाए। अरे रहि जाए अम्मा, जाई नहाए वहाए के आई, लड्डुइया चढ़ाए दी भगवान जी का, तब वही लागे बांटा बांटा जाए। हाँ तो बैठी का है मोटका, जाए के नहा तू ना जल्दी से। अच्छा बड़की जीजी, अब उठी जा जानी, जाए के नहाए के आवा झट से। ए बहिनी, कौनो खान गई है वही के, यही रमझल्ला लगाए है हमार जीजी। त भैया बहिनी, के के जात बा अयोध्या जी? हाँ, हमरे सब त जात है लड्डू लइले। चलत जा, गाड़ी वाड़ी त जाए नाहीं पावत बा, पैदरे चले के बा। हाँ, सबेरहिन से निकल लिया जाए, जौने कम से कम दुपहरिया ले त पहुँचिन जावा जाए। हाँ बहिनी चला, योगी जी आवत है, मोदी जी आवत है। अरे बहिनी, बहुत बड़े बड़े मनई आवत है, अनिल अंबानी, अक्षय कुमार, अमिताभ बच्चन जी। अरे बहिनी, बहुत बड़ा बड़ा मनई आवत है, बड़का बड़का हीरो, बड़का बड़का क्रिकेटर। और अरे बहिनी, जे पहुँच जाए ना, एकदम देख के हाला हाल होइ जाए। का कही बहिनी, हम तो इहे सोचत हई कि चाहे केहू से मिलै पाई, चाहे ना मिलै पाई, खाली वनही अनिल अंबानी से मिल लीती बस। बस वनसे इहे तना पूछे के बा कि वनही खान अमीर हम कैसे बनब। आई गई जीजी नहाए वहाए के। और का बहिनी, गयन पानी गरमायन एक भदेली तबही लागे नहायन। मुला बहिनी, एकदम हिल गयन इहे जान लिया। अच्छा जीजी, देरी ना करा, अब चढ़ावा लड्डू या जानी भगवान जी का, अब फिर चला बांटा। अरे जल्दी करा हो जीजी, जल्दी करा। हाँ बहिनी, बस बस चटकीला। देखा बहिनी, 5 किलो का एक लड्डू बनाए है, इहे अपने भगवान श्री रामचंद्र जी का खवाउब आज। चली बहिनी, चढ़ाए बढ़ाए दी, मनाए मनाए दी भगवान का, तब आप सबका खवाई लड्डू। जय श्री रामचंद्र भगवान, जय भगवान, जय जय श्री राम, जय जय श्री राम। लड्डू बनवली भवनवा हो राम आवा अंगनवा। लड्डू बनवली भवनवा हो राम आवा अंगनवा। हमहू का दिया दर्शनवा हो राम आवा अंगनवा। अरे जीजी, जल्दी भोग वोग लगाओ तू भगवान जी का, हमरे सबका मिले लड्डुइया खाए का। हाँ जीजी, तुहू का जनी का यही 10 घंटा लगाए है। खवाओ मोटकी, खवाओ लड्डुइया भगवान जी का, जल्दी से लगाओ भोगवा। लिया फिर लगाइन दी भगवान जी का भोगवा। जय जय श्री राम जी। शंखवा बजाओ रे ललकी, बजाओ शंखवा। आहाहाहा, लाग भोग। ई काव जीजी, लड्डुइया तो तू ही खाई ली। जा ललका बहिनी, हम नाय खायन, भगवान जी खाइन ही, भगवान जी का भोग लगायन है, जानियो। जा जीजी, अबहीं के देखेन तू अपने मुँहे खाइउ, गब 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 कहत यह भगवान जी खाइन। अरे बहिनी, एका नाय जनतिउ, भगवान कण कण में निवास करत है, हर आदमी के अंदर भगवान निवास करत है। तो हमरे अंदरवा तो भगवान है, जब हमरे अंदरवा भगवान है, तो लड्डुइया हम खाइन कि भगवान खाइन? नाही, नाही जीजी, भगवान ही खाइन। तो अरे हे दखिनाही, एक तसला महका लड्डू बाँट दे अम्मा, अम्मा का, खाए वाए के पानी पी लिए, तबही लागे बहिरियावा जाए गउँवा भर मा बाँटे। हाँ, नाय पता लागे, भूखी के मारा बूढ़ा कहूँ झौरी आए के गिरी जाए। आई हाँ बहिनी, बढ़िया शुद्ध देसी घी और शुद्ध बेसन के लड्डू बनवाए है, यक्का लड्डू में तब्बे बूढ़ा टनटना होइ जाई है। एक लड्डू खाए लइहैं, पूरा गउँवा घूमी डरइहैं, उनके थका ना लागे बहिनी। अब आपो सब जने लखई ना ऐसे टुकुर टुकुर, जल्दी आवत जाए लड्डू खाए अयोध्या जी में। लइके चलत हई सब लड्डू, गाँव भर में बाँटत बाँटत अयोध्या जी लइके चलब। बधाई हो बधाई अयोध्या वासियों को, बधाई हो बधाई, बधाई हो बधाई अयोध्या वासियों को, बधाई हो बधाई। बड़े दिनों के बाद आज ये शुभ घड़ी है आई। बधाई हो बधाई अयोध्या वासियों को, बधाई हो बधाई, बधाई हो बधाई। प्राण प्रतिष्ठा की बधाई हो बधाई। राम जी आए आज अवध में, चहुँ ओर खुशी है छाई। बधाई हो बधाई सारी दुनिया को, बधाई हो बधाई। ए अम्मा, ऐसे झूरे झार बटबू लड्डुइया गउँवा मा? एक आठू भजनिया नाई गउती। अरे अम्मा, भजनिया गावा, लेकिन तिनची हाली हाली चला, अबहीं पूरे गउँवा में बाँटे के बा। राम नाम नदिया सुगम बही जाए, वहमा क्यों क्यों नहाए। हरे राम नाम नदिया सुगम बही जाए, वहमा क्यों क्यों नहाए। अरे निकरा हो गजोधर क माई, लइ लिया लड्डुइया, बोला जय सीताराम। जय जय सीताराम। अरे ए गुठला बच्ची, तिनची सइगरे लड्डुइया दइ दिहु, जय मनई होइहैं सबका हिस्सा दइ दिहु दू दू लड्डू, खाइ लिए खूब अलहौले आज। भगवान राम जी का प्राण प्रतिष्ठा भई बा। बोलो जय श्री राम। जय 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 श्री राम। त भैया बहिनी जल्दी लइके आप सबकी ताईं। अरे निकरा हो भगवती के माई, पंडोहिया के माई, अरे आवा हो बहिरा, लइ लिया लड्डुइया। हाँ?